अरे भइया, काव बताई, रामो राम बताइत है, बहुत ही आजकल काम पड़ जात है, बहुत थक जाइत है, बहुत परेशान होइ जाइत है। क्या मोटकी, आओ तनी गोड़ दबाई दे तो। ना सुनो, ना सुनो, जाइत है सट्टा मार के सूतब, नाई तो भइया फिर कहूँ कहि दी कि जाओ काम पे, कमाए धमाए के लइके आओ, चैन से जिए नाई देती। जाइत है सट्टा मार के सूतब, केतनो जगइहैं उठब नाई हम। का हुए, का चिल्लात हो बैठे बैठे? तो आज पौड़ लियो। और हमें भीतर के काम नाई करे के रहत है, खाना पानी नाई बनावे के रहत है, भरता भात बनाए बाटी, पितुआ के माता जी निकली, जानियो। मने बोलबो कि खाली परा रहबो, इहे तोहार आदत हमें नाई नीक लागत है। जाओ, बोलो चाहे ना बोलो, हम जाइत है। आय, बाबू देखी का होई के काहे नाई बोलत है ये। झिनकुक बप्पा, ए झिनकुक बप्पा, झिनकुक बप्पा। अरे भौजी, ई बनवारी भइया का होई के? मरि गए भइया, मरि गए। हैजा कटऊ गए चार के कान्हे। आय भौजी, चार के कान्हे? ई तो अबहीं परा है यहीं। हाँ तो बोला लाओ, जाओ मनई, लइ जाओ इन्हें यहाँ से। ललका भौजी, हे ललका भौजी, अरे ललका भौजी। का भय हो सुखी भइया, का भय? अरे हमार ललका भौजी, अरे ललका भौजी, बनवारी भइया चल दिहिन। आय, चल दिहिन? तो आज अकेले कैसे चल दिहिन? जहाँ रहत हो तहाँ दोनों जने संगवे रहत हो, भले झगड़वा करैं। जब तोहरे दोनों जने हरदम सथवे रहत हो तो अकेले कैसे गइन? अरे हमार भौजी, हमहीं रहि गयन खाली यह पापी दुनियावा में। अरे हे नाही हो सुखे भइया, अरे न किराया भाड़ा हुआ तो ले लो हमसे, चला जाओ तुहू, हम जानी थे कि तू उनके बगैर नहीं रह पइबो, ना हो तो तुहू चला जाओ। अरे भौजी, बनवारी भइया गुजरि गए, हम रोए रोए समझाई थे, तोहरे समझवे में नाई आवत है। हाय रे बपई, जाओ सुखे भइया, तुम्हें ऐसे कहे के चाही। अबहीं कल्हिया हमरे दुआरवा बैठा रहे, भीख मांगत रहे, जीजी आई है, बोली है दुई चार बात, वन्हे ऐसे कहत हो दादा, हंसी मस्करी करत रहे अबहीं दादा। अरे ललका भौजी, काव कही, हम्मे जान भीख ऊख नाई पाइन, और वही के लाग गवन है सदमा। काहे से वे रहे हार्ट के मरीज, ठीक है, इहो बिजनेसवा उनके ठप होई गए, इहो बिजनेसवा नाई चला, यही के नाते हम्मे लागत है वन्हे बहुत बड़ा सदमा लाग गा है, और हम्मे लागत है यही से भौजी चल दिहिन वह। मने तुमसे किए कहिस, किए कहिस कि वह मर गए? अरे भौजी, हम अपने आँखी से देखेन हैं, खटियवा पोलारा है, और बड़की भौजी से पूछेन तो कहीं मरि गई, गई चार के कान्हे। हम सोचेन सखी सहेलर हो जाए के दुख बटबू तो जाए के बताए दी तोहरे लोग के। अरे हमार भौजी। हाय रे दादा, ई तो हमरे बड़की जिज्जी के दुनियावा लुटि गए दादा। अब हम जाई पहुँची दादा। हे भगवान, तू काव किहो, बहुत बड़ा अनरथ कई दिहो। चाहे जितना खौरियबी है, कम से कम सझवक बड़की जिज्जी के संघरिया तो रहत रहे। एक तिरिन तूरत रहे, एक अरहवा घुसकावत रहे। काव कर्यो है भगवान, तू काव कर्यो है? अरे या दखिनहा भौजी, दखिनहा भौजी हो। का होई गए सुखे भइया, का हो इतना तेज तेज गोहरावत हो? हाँ, का होई गए? मने बताओ, दुनिया अपन काम धाम कई के चिक्कन होत बा, हम यही घर ही मोझी बेझी रही थी, हम ही चौवा चांगर के कोयर वोयर चलावत रहन, बर्तन माजे जात रहन, कपड़ा धोए परा बा, दुनिया भर के काम परा बा, और तू इतना है है धोए बलाई लिहो दादा, हम कही का होई गए? अरे भौजी, बनवारी भइया चल दिहिन। ऐसन हो धोपन तुहे गोहरावे चाही, चल दिहिन, चल दिहिन। बनवारी भइया हम का करी, चल दिहिन तब? अइबे करिहैं जब गए हैं तो। रामो राम भइया बताइत बाटी, हम पगलाई जाबै, पगलाई जाबै। जो हम पगलाई गए तो एकर जिम्मेदार तोहरे ही लोग हौ। कुछ हुअत है जो हम्मे, तो एकर सारा जिम्मेदार तोहरे ही लोग होत हौ। तोहरे ही लोग कत्ती इतना माठा महित बाटी, नाहीं तो हम अपना एक गिलास उठ के पानी नाहीं लियाई, नाहीं दुनिया भाड़ में जाए, हम केहू कत्ती इतना दौरी तौरी तो नाहीं। अरे भौजी, बनवारी भइया मरि गए। हाय रे मोरी मैया, राम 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 राम। राम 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 राम, यस ना कहो भइया, राम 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 राम। कौआ उआ तो नाई मारिस है? अरे भौजी, वो कौआ के मारे नाई मरी हैं, लागत है कल्हिया भिखिया नाई पाइन, वही के सदमा लाग गा है। आ जाओ सुखे भइया, ऐसन हंसी मजाक करे चाही? के तुमसे कहत रहा? अरे भौजी, भौजी खुदे कहिन है ये मरि गए, जाओ चार मनई गोहराए लाओ। जाओ हे भगवान, हे परमात्मा, गजब न करियो। जिज्जी अबहीं जवाने ही रे दादा, कैसे दिना कटी। अच्छा जाओ सुखे भइया, जाओ, जाओ, हम बड़की जिज्जी के लगे जाई थे, जाओ जल्दी जाओ, जाओ गाँव में से मनई बटोरा तू, जाओ, जाओ जल्दी जाओ दादा। का रे कलुआ, तोका कल्हिया गोहराए हैं ते आए नाई घरा। का करी बड़की अम्मा, चला जाई थे, मम्मी हमार कहि देली भैंस चरावे के, तो चला जाई थे। और जब आई थे तो समोसा वमोसा मंगाइबे नाई करती हूँ, तब का करे का आई? अरे हमारे भइया। आय, कलुआ, ई तो गौन जैसे केहू रोवत है रे। बड़की अम्मा, लागत है हमार दादा गुजर गए। खांसी उसी बहुत आवत रहा उनके। मम्मी हुईं हमार रोवत ही। हाय रे दादा, गजब न भय, यही भीड़ में वनहू चल दिहिन। अरे हमारे जीजी। अरे दखिनहा, ना रो, जौन होए के रहा तौन होई गए, केहू के साथे केहू के जान दे देबू तू। जनवा दिहे तो नाई लौटिहैं। अरे हमारे जीजी, कलुआ दिना भर सथवा उनके लाग रहत रहा। उन्हीं के साथे खेले हमारे जीजी। अरे हमार बड़की अम्मा, अब हम केकरे संगवा खेलब? अरे दादा हो, कहत रही हमरे से पहिले 1 बीघा तोहरे नाव लिखि देबे, अब के लिखी? चला गइन अइसे। चुपाई मार कलुआ, चुपाई मार। अहे, तोहरहू लोग एतना जीव छोट नाई करे चाही, हे दखिनहा। दखिनहा ललका, एतना जीव ना छोट करो। जे आ है ते जाई। अरे हमार जिज्जी, हम नाई जानत रही एतना बज्जर के करेजा तोहार होई गए। तू कौने में दुख से बर्दाश्त करे बैठी हो हमार रनिया? अरे ललका, का करिहैं, का करिहैं, जब सर पे बज्र प्रहार पड़ी तो का करिहैं, रोओ ना, हिम्मत से काम लियो, मनई वनई गोहराओ, लहसिया धरवाओ। अरे हमार जिज्जी, सुखे भैया गा हैं गौवा भरे में जनावे, अब कुल जनाए के वनही कुल इंतजमवा करिहैं हमार जिज्जी। हाँ बहिनी, जियरा ना छोट करो, सुखे भैया तो हइये हैं, सबके हारे वारे, सबके दौड़बे करत हैं। हाँ, ई गौवा में रोवाई पिटाई परा बाय, लागत है कौनो गुजरी के का यह गौवा में बड़ा कुल रोवाई धोवाई चलत बाय। साला तनिक भर आँख काव लग गए, दुनिया कहाँ से कहाँ काव काव होई जात है। अरे हमार जिज्जी, तनिक भर रोई लियो, सुइया गिर जाए, दिमकवा तोहार हल्लुक होई जाए। कब तक ऐसे बजर के करेज करे रहबू हमार बड़की जिज्जी? आय भैया, हम का बजर के करेज कइले? मरे हैं दखिनहा बुढ़ऊ, तो हम का करे रोवे जाई, हम का करे, हमें का लाको दियत रहे? साग भाजी, चौवा चांगर, खेती बाड़ी सब उनके देखत रहे, मने हम काव कइले? अरे हमार बड़की जिज्जी, लाओ, कुल व्यवस्था उवस्था करो, आग वाग लाग लाग धरो, बड़े जने के मुड़वरिया के लगा, अगरबत्ती उगरबत्ती सुलगाई दियो। लेकिन हम जानी थे हमार जिज्जी, तोहार दिमकवा नाई काम करत है ना, अब तक तू जलाई दिए होती। आय, मने ई का कहते भतरा काटी, हम झिनकू बप्पा मुड़वरिया काहे सुलगाई दी रे? अरे हमार बड़की जिज्जी, रीत हुए, जे मरत है तेकरे मुड़वारी कंडा उंडा सुलगाए के आग वाग सुलगाई दिया जात है। अरे बाप रे बाप, बड़का बप्पा हमार गुजर गए, हम यहीं रही के नाई जानी पायन। आय, ई तो सारे हम्मे मरा जानी लिहिन, हमरे मुड़वरिया कंडा उंडा सुलगावे के कहत बाटे, ई का होत बाय? यार, सट्टा मारब लागत है हमें भारी पड़ के, का इनरे कुल काव समझ लिहिन? अरे बाप रे बाप, ई तो बड़के बप्पा भूत बन गए। भाग सारे, भूत तोर बाबा, दादा, नाना, काका जे तोरे खानदाने में होते बने सारे, हम काहे बनी? भूत तो सारे तय लागत है, हम काहे भूत बनी रे? अरे बड़े जने, तू ठीक बाटियो? आय, हम्मे का भा बे? अबहीं तो हम बहरे से काम कइके आयन है, से सूता रहन तनी भर, हम्मे का भा बे? सूत के तनी भर आराम करे लागेन। अरे सुखे भैया तो पूरे गौवा में हमरहुन के जनाए कि बनवारी भैया गुजर गए। अच्छा भतार काटो, तोहरे लोग झिनकू बप्पक जान के कि मर गए, वही के नाते रोत रहे हो। हम तो कहीं पप्पा है गुजर गए, तब हम तोहरे लोग के सांत्वना दियत रहन। अच्छा ई बताओ, तोहरे लोग के बताइस किए? अरे जिज्जी, बताई तो है कि सुखे भैया हमरे सबके बताइन है, जाए के दौड़ दौड़ के पूरे गौवा में जनावत है वह। आवे दो सुखे के, आवे दो उन्हें, तब बताई थे उन्हें वही लागे हम। हाँ, आवे पहले। अरे भौजी, कुल इंतजाम हम कई दिहे, फूके कत्ती चौराहा पर लकड़ी उकड़ी कुल कह दिहे बाटी। अब हरियर बांस नाई पावत रहन अपने चन्निया वाला, उहे कोरउआ निकाल लिहन है, टिठिया भरे खोई जाई। करे सारे कमीना कुत्ता, तुअर मेहरारू हमरे ऊपर लाइन मारे ते सारे झूठे हो, अफवाह काहे उड़ावत है रे सारे? जाओ बनवारी भैया, तू मरी गयो, लेकिन तोहार लाइन मारे का गरियावे का आदत छूटा नाई। अरे सारे नहीं के तै अखिया खोल के दिया, हम तो सूता रहेन। हाँ, रौना पिटना दिया के तब तो आँख खुला है, तब तो सारे मरा किए है। कौन सार का है अफवाह उड़ाए दीस रे? अरे भैया, हम तो आयन, हमें का मालूम कि तू सोवत हो जागत हो। भौजी से पूछन तो भौजी कहीं मरी गइन, गइन चार के कान है। कहीं जाओ जनाई दे सबके, तो हम गइन जनाई दिहन। जाओ सुखे भैया, 1 घंटा से नाम जगावत रहन और नाई जागत रहन, वैसे हमरे गुस्सा लाग रहा, वही बीच में तुहू आई गयो, कहो कि का भय भौजी, तो हम कहें मरी गए, गए चार के कान है। तू जाए के पूरे गाँव में जनाई दिहो। अरे भौजी, हम तो कहें कि जाई जनाई दी, तो तू ही तो कहियो है कि जाई जनाई दो, गाँव में उठा के लेके जाए सब। सारे तय तो चाहत है ना कि हम ना रही, फैलहर होई जाए। ससुर नहीं के वह कह दी तो हमरे लगे ना आया, तू हमार दोस्त रहे हो। हम्मे पकड़ रुआई लेते हो, एक दाईं देख लेते हो। वह कह दी तो गाँव भर में नाच आयो सरऊ, बताया सबके कि मर गए बनवारी। ऐसे दोस्ती है सरऊ नहीं कहे। भैया, हम दोस्ती के नाते गाँव में जल्दी जनायन है कि लहसिया तोहर गंधाए न लागे। बड़े कमीना है सारे, ते मान गए तो का हम सुखवा। हे बड़के बप्पा, अब तो नींद टूट गए, अब तो 10 रुपया दे दे, जाई समोसा वमोसा खाए आई। सारे मर गए होए तो ठीक रहा, कम से कम तोसे तो पिंड छूटत। हाँ, तो वीडियो भैया कैसन लाग कमेंट करके जरूर बतायो। सब्सक्राइब भले ना करो, लेकिन लाइक और शेयर और कमेंट जरूर करो। सब्सक्राइब ना करो, कोनो जरूरत ना है सब्सक्राइब करे के। बस आप लोग कमेंट करके बताओ कौने टॉपिक पे वीडियो बनावे के है, बस्ती कार्टून 706 पे कमेंट जरूर करो, भले ना सब्सक्राइब करो। बहुत बहुत धन्यवाद। खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो।